और बढ़िया है? नहाए, नहाए। ओहो। अच्छा, ई बताओ, हमें बलरामपुर जाए के है, तो हम भटक गए भैया, यही में यहाँ आए के, तो हमें बलरामपुर वाला रास्ता बताई दो हमें। तुलसीपुर? हाँ, ऐसे चला जाओ। अरे बलरामपुर भैया जाए के, बलरामपुर वाले राही में यहाँ। गौरा? ऐसे, ऐसे का है, ऐसे तुलसीपुर से ऐसे गौरा चला जाओ। अरे, तो अब हम का करी दादा, अब हम कहाँ जाई बाप? अरे भैया, बलरामपुर वाले राही, बलरामपुर वाले। हाँ, तो वैसे दे पिपरा का है, सीधे गौरा से पिपरा चला गा है। अब हम कहाँ जाई? कोई तो साथ में आए है भैया, मिलबो किहे। बिस्कोहर? बलरामपुर राही से जाए के, सीधे हमें बलरामपुर निकरे के है, तो कौने रास्ता से निकरी? जब जाबो वैसी पिपरा, पिपरा से उतरौला परी, उतरौला श्रीगंज चला जाबो। ए भैया, कम बुद्धिमान हो तू बाबू, कहाँ भेंट हो जा? अरे भैया, हमें बलरामपुर से राही से सीधे निकाल दो कि हम डायरेक्ट बलरामपुर चला जाई। हम कैसन बहिर आदमी हो यार, तू निहायत बहिरे हो। श्रीगंज जाबो? श्रीगंज नहीं, बलरामपुर वाले राही से जाए थे हमें, बलरामपुर। भूखा न खाबो? आई रे बाप, हम अरे भैया हमार, अरे हमार भैया, हम का कही डारी, एक जने जो मिलबो किहे, ऊपर वाले भेंटो कराई तो वही पागल बौरहा निकरि गए। अब हम यही जंगल भटक मा हम कहाँ जाई, हम दिमाग हमार काम नहीं किहिस, हम बिसेख गेन भैया। अब हमें बड़ी कुल चिंता है, हम कैसे घरे पहुँचबे बलरामपुर, अब हम कैसे अब का करी, अब हमार दिमाग नाहीं काम करते भैया, का कही हम दादा हमारो। अब हम कवन मेर घरे जाबे भैया, अरे दादा, अब हम का करी भैया, अब हमें बड़ी चिंता है बाप रे दादा। अरे भैया, अरे भैया, मिल गयो भैया, हमार दादा, हमार। तबीयत उबीयत खराब है दादा? भैया, तबीयत नाई खराब है भैया, हम यही 1 घंटा से ना बिसरा हन। हाँ। दिमाग हमार काम नाई किहिस, हिम भूला भटका, हिम बाझा हन। एक जने भैया हियाँ रहबो किहे। हाँ। अब उनसे हम जौन है पूछेन कि भैया राही हमें बलरामपुर के बताई दो भैया। हाँ, हाँ। वो बतायो ना पाइन, वो पागल किरत है भैया कि का है। यही लंगे तो नहीं देखे हो? हाँ, हाँ, यही रहे भैया, यही, हाँ। भैया, तो उनसे का करे पूछे के उरा? अरे भैया, अब हम का करी, कोई दिखाता ही नहीं रहा भैया, तुहे लोग का दुई जने भगवान भेज दीन भैया। कहाँ जाबो भैया तू? हमें भैया बलरामपुर के राही बताई दो, बलरामपुर हमें जाए के है। जाबो? हाँ भैया। लेकिन उनसे नाहीं पूछे के चाह रहा भैया, उनके जाने के ना भटकाए दिन आदमी सब। अरे भैया, अब हम भटका आदमी, हम नाहीं जानी थे, का करी? हाँ भैया, हाँ। हाँ भैया, हमें सीधा रास्ता बताए दो भैया कि हम चला जाई। भैया, हाँ। परेशान ना हो, हाँ। शांत हो जाओ। हमार दिल घबरात है भैया। हाँ भैया, बताई दे भैया। तो भाई शांत हो जाओ तनी भर, आराम से जाओ, नहीं तो और हड़बड़ाई जाओ तो और कहीं कूद जाओ। नहीं, नहीं भैया। हाँ, नहीं भैया, बताई दो, हम एकदम निश्चिंत हो जाएंगे। भैया, आराम से जाओ। हाँ, ठीक है भैया, कौन राही जाए तो भैया? रस्तवा बताई दी तुमका। हाँ, बताई दो भैया। हम रही थे ही गौरा भैया। अच्छा, अच्छा, अच्छा भैया। गौरा रही थे, तू जहाँ उतरौला, हम उतरौला है ना घूमे। अच्छा, अच्छा भैया, हाँ भैया, हाँ। तो सामने लिहन तो तुका देखेन भैया। हाँ भैया, हाँ। तो सामने लिहन तो ओकरे बाद में तुका देखी थे यार, तू परेशान लागत हो। हाँ, बहुत परेशान हो भैया। बलरामपुर जाबो का? हाँ, हमें बलरामपुर राही बताओ, हम निकल जाई, सीधे जाई बलरामपुर पहुँच जाई। बलरामपुर जाबो? हाँ भैया, हाँ, हाँ। तो इतने उतरौला हुई। हाँ। उतरौला से जाबो। अच्छा, अच्छा। सोझ रास्ता गवा है। हाँ। पहले परी कपौआ पिपरी है कुल परत है। हाँ। ओकरे अगवा श्रीगंज परी। हाँ। श्रीगंज के अगवा। हाँ। श्रीगंज के अगवा कटिया परत है। हाँ, हाँ, हाँ। कटिया के बाद में हाँ। वो है कुल जंगल वंगल पार हो जाबो। हाँ। भोले बाबा के वो जोन मंदिर अच्छा, अच्छा, हाँ, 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 जोन जंगल वंगल है। हाँ, जंगली बाबा के। अच्छा, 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 हाँ। वो जो मंदिरिया जब पार हो जाबो, हाँ, हाँ, भैया। मझौआ वाला पुल परत है। हाँ, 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 हाँ। पुला जब पार हो जाबो, वहाँ तो बनकटा परी। अच्छा, अच्छा, अच्छा। से अगवा वह भगवतीगंज है। अच्छा भैया, हाँ, हाँ। पहुँच गया बलरामपुर। ठीक भैया, ठीक। अरे भैया, बहुत बहुत मेहरबानी किहो भैया, बताई दियो भैया हमार। और हम भैया भटक गए ना। तबीयत खराब रहा का? नहीं, हम टेंशन लई हैं, बहुत ज्यादा दिमाग का टेंशन लई हैं। वो नहीं तो ना हुए जैसे पूछे रहा। हाँ, हाँ भैया, बस, बस, उन्हीं हुए भैया, हाँ, उन्हीं हुए। अच्छा, तो उनसे का करे पूछे के रहा भैया? ये नाई जानत रहन, कोई नाई मिलत रहा भैया, तो उन्हें देखे तो हम सोचा कि ठीक ठाक मनई हुई है, चली पूछ ली। हाँ। हमार दिमाग काम ही नहीं करे। हाँ, हाँ। अब एकरे वजह से ना भैया कि जौन है इन्हें देखे नहीं, हाँ, हाँ। तो हम कहेन मनो इन्हीं हुए भैया, लाओ पूछ ली, तनी ना पूछे के चाहे भैया, वैसे जानत हो, हाथवा अथवा ना हिलाओ भैया, नहीं तो इशारा में जान जाए कहूँ मैं कुछ गरिया तो रिया तो कहूँ मार वार दिया, ईटा उटा बाहर भैया, कहो बच गए हो। अरे भैया, तुका अपना बचे के चाही भैया, वैसे के जाने कितना जने। कि भैया, हमार दिमाग अभी काम करत नाई है। हमें कौनो मेर रोडे तक पहुँचाई दो भैया, बस हम साधन पकड़ के कौनो मेर चला जाबे। चलो, परेशान ना हो। तो भैया लोग, सबसे नमस्कार। नमस्कार भैया। आप लोग के बीच में हम ये वीडियो लेकर के आए हैं। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट करके अपना आशीर्वाद, प्यार दुलार दीजिएगा। देखिए, हम सब बहुत कुछ अच्छा चीज़ आप लोग को दिखाने वाले हैं। सभी बच्चे हमारे साथ में हैं, सभी स्टूडेंट हमारे साथ में। अगर वीडियो अच्छा लगे तो अपना प्यार दुलार दीजिए।